तो जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ। हाँ, हाँ, जब से हमार शादी भय है तुहसे, जब से तू आंसू बहावत हौ। अरे महारानी, तू अपने प काहे लेत हौ? हम तो गाना गावत रहेन। तो हमहू तो उहे कहित है, जब से बियाह भय है, जब से तू गाना गावत हौ। देखो झिनकू कम्मा, ऊपर से एक तो लाइट वाले खोपड़ी खराब किए हैं, दूसर तू आई के खोपड़ी खराब करत हौ। एक बात जान लियो, अन्नासई के यहाँ कूदो ना, हरदम लड़ासी रहत हो तू। नाई तो तुहू जान लियो, हमरा सिधाई के फायदा ना उठावा करो। नाई, नाई, तू देखाई लियो अपन वाली, हमहू अपने भैया का बोलाई लीत है और चली जाइत है। मने देखत हो भैया लोग, हम कुछ एका कहित है, झूठै आई के तो हमसे ही लड़त ही। नाई, मने कुल हमरे गलती है। मने गर्मी के मारा मरा जाइत है तो हम आपन गाना गाइत है। तुहें तो हमरे गाना से इतना तकलीफ है कि जैसे हम गाना गाइत है तो तोहरे खाता से पैसा कटत हुए। अब हम्मे लाग कि तू हमसे ऐंठत हौ। तुहें तो भगवान कान कैसे मनई का जन्म दइ दिहिन, हरदम जहरवे उगलत ही। तुहें हम्मे लागत है कि भगवान नागिन बनावत रहे। अब जरन न देवाओ, नाई तो उठाई के देवाल में दइ मारब। अब एक तो ये लाइट वाले, ये लाइट वाले जिए नाई दियत है, खाली पेड़ के पत्ता हिल जाए एक ठो, तुरंते लाइट काट दियत है, कहत है, "आन्ही आई गए, आन्ही आई गए, आन्ही आई गए।" गर्मी के मारा जीव जात है। हम्मे लाग कि तू हमरे ऊपर बरसत हो। मने हम पागल हई का? भगवान कसम एकदम मीठा जहर हयू तू। मने काव हम तुहे कहे दीत है? अच्छा छोड़ो, यही मेर है हमार बोली, जवन होई गए, जवन होई गए, मारो बात का गोली। अच्छा सब बात छोड़ो, हमर ही अंदरवा विष भरा है, हम ही जहर उगलित है। का बात है, आज बहुत नीक लागत है। ब्यूटी पार्लर गए रही का? तुहू झिनकू के बप्पा जवन करत हो एकदम अंधियर, तू इहे कुल देखत हो सबके। कौनो काम घटा हुई, यही के नाते मस्का मारत हो, चमकित है, नीक लागित है। बहुत समझदार ही झिनकू कम्मा। हलो, तिनी भर बेनवा डोलाए दियो। बहुत जोर के गर्मी लागत है झिनकू कम्मा। हियाँ बेना डोलावे खरती हमार बियाह गवन नाई किहिन है हमार बाप महतारी। राख लियो नौकर, हम नाई बेना ओना डोलाइब। कवन मेर के मेहरारू है तू? यहीं देख लो एक ठो कलुआ के मेहरारू, दिन भर बेना डोलावत ही, दिन भर गोड़ हाथ मीजत ही। अब एक ठो तू हो, थरिया भर खाए लेबो, दिन भर यहर वहर डूडू डूडू गाँव भर में करबो। इनके घर के चुंगली, उनके घर के चुंगली, दिन भर बैठ बैठ इनके हियाँ उनके हियाँ बतुआबो। कम से कम मने गोड़ हाथ नाई मीजत ही, कौनो बात नाई, लेकिन बेनवा तो डोलाइन सकत ही। मने कौने दिन रात खरती पंखा हमरे बाप से मांगेउ है, इही दिन रात खरती हमसे बेना डोलवावे खरती। हमें बेना न डोलावे के पड़े, इही के नाते हमार बाप पंखा दिहे हैं। मने पंखा कैसे चला ली? तोहरे बिलगात नाई है कि लाइट नाई है, लौहारे चला गए है। लाइट तो ससुरा ईद के चाँद होई गए है, देखे खरती तरस जाए के परत है। और बिजली के बिल देख के बुखार चढ़ी है, महाभर खर्राई। हमार गलती ना निकारा करो, हमसे ना गरमावा करो, तू आपन बिजली के व्यवस्था करो। ये लाइट वाले अगर हमरन के भला चाहें तो काहे न लाइट दिए? लाइट देबे करें तो काहे मेहरारून के तेल लगावे के पड़े? और लाइट वालन के ऐसी के तैसी, इनके वजह से तो हमरे घर में हो जात है महाभारत और युद्ध। थरिया भर खाए लेबो, भैंसियन घत भसक्का मार के बैठ जाबो, और बेना हौके खोई तो आवे लगिहैं सातों पीर। हमसे झूठे ना गरमायो, नहीं मारब नौ घुमड़ैया खाबो। नाई, नाई, कौनो बात नाई है, ठीक है, समय समय के बात है। बियाहे में तो कूलर मांगत रहे हो, और लाइट नाई आवत है, पंखो चले भरे। रहे दियो, हम तुहसे बतिये नहीं करा चाहित है। नाई, नाई, तू बात काव करबो, बात करे लायक मुंह हुए के चाही। मने हमरे मुंह में का होई गए है? खाली पानी मार के पोंछ दी ना तो ऐश्वर्या राय फेल ही। अब एक बात जान लियो, अब लिमिट में बतकही करो, नाई तो बहुत बुरा हुई, जान लियो। देख लियो गाँव वाले, इन्हें समझाए लियो, नाई तो मार के दीह चौरसा कई देब, तब बादी में हियाँ पकड़े ना आयो क्यों। हाथ तो लगाई के देखो, ब्यूटीफुल रेड अंडरवियर के बिटिया हुई, कम पानी में नाई चुरब। हाँ, हाँ, सुंदरलाल चड्ढा के बिटिया, तू ही एक ठो शेरनी है पूरी पृथ्विया पर, बाकी तो सब गीदड़ बसा है। हाँ, तो अगर ऐसन बात है तो हम नाई मानब, नाई मानब, नाई मानब। आओ तू हमें चौरसा करो। लगता है तुम ऐसे नहीं मानोगी। हाँ, हाँ, बिल्कुल नहीं मानूंगी। तुम्हें जो करना है कर लो, बनवारी दहिजरू क पूत। अरे हो देखो, हमार नाव लेके गारी दिया थी। अब अनर्थ होई गए, अब अनर्थ होई गए। रुक जाओ, तू यहीं रही ब्यूटीफुल रेड अंडरवियर के बिटिया। कहाँ धरे हैं? मिल गई मोबाइल। हम ससुरा ऐसा जगह धई देता है कि जल्दी हेरे नाई मिलत है। अरे अब फोन उठाए लो यार, नाई हमरे हाथे 302 होई जाई। हाँ, उठ गए, उठ गए, उठ गए। Hello, hello. Hello, हाँ, के बोलत हौ? अरे साहेब, हम बोलित है, हम। तो तू बोलत हो तो का करी, आरती उतारी? जरन न देवाओ, नाहीं तो यहीं से खींच लाफा मारब, बैसाख तक चक्कर आई। रांग नंबर लाग गा है, फोन रखो। अरे साहेब, बिजली वाले बोलत हो ना? हाँ, हाँ, बिजली वाले बोलित है, बोलो। हाँ, हाँ, बोलो, काव कहत हो? साहेब, हम गोंडा जिला से बनवारी बोलित है, काव चाहत हो, मर जाई? अरे हम काव कइ दिहन भइया, हमसे कवन गलती होइ गए हो? मने काव चाहत हो, यह गर्मी मा मर जावा जाए? मने ई कौन मेर बात करत हो यार, मने गर्मी हम पैदा करित है? गर्मी तो तू नाई पैदा करत हो, हम मानित है, लेकिन लाइट तो दे सकत हो। दर्शन करे भरे के लाइट दियत हो, ओकरे बाद चली जात ही। मने लाइट दियत हो कि जैसे अमृत दियत हो, लप से दियत हो, झप से काट दियत हो। अरे ई काव कहत हो, लाइट तो यहाँ से बराबर जात है। तो मने रास्ता में केहू खाई जात है का? हमरे गाँव तक नाई आवत है। गाँव के नाव बताओ, चेक कराइत है। ठीक है, गाँव के नाव है कुकुर भुकवा। ठीक है, 1 मिनट लाइन पर रहो। का रे, सुनत है? ई कवन भाषा हुए यार, रेरियावत हो? अरे महाराज, तुहें नाई कहित है, लेबर का कहित है, लेबर का। देख तो, इनका फ्यूज तो नाई उड़ा है। अरे हमार फ्यूज सही है महाराज, काव बकत हो तू? अरे महाराज, 2 मिनट शांत रहो, हम ट्रांसफार्मर के फ्यूज के बात करित है। देख तो भइया, कुकुर भुकवा के लाइट के काव होइ गए है। अरे अबहीं नाई चालू रहा, थोड़ा खराबी रहा, रुक जाओ, चालू कराइत है। टेंशन ना लिहो, 2 मिनट मा चालू कराइत है। ठीक है, ठीक है साहेब, बहुत बहुत धन्यवाद, कम से कम जबान का लाज रखेव। अब जवन हमरे बस का है, वहमे हम पीछे नाई हटित है, लेकिन जवन ऊपरे से नाई है, वहमा मजबूर रहित है। हाँ, हाँ साहेब, कौनो मेर से गर्मी पार कराई दियो, बस जान लियो हम तर गयन। हाँ, देखो, चालू होइ गए, आई गए लाइट। हाँ साहेब, हाँ साहेब, आई गए। अरे, बहुत बहुत धन्यवाद साहेब, जान लियो कि हम तर गए। का होइ गए? चली गए साहेब। एकर मतलब तोहरे गाँव के लाइट लोड नाई ले पावत है, सब मोटर दबाई के चलावत है लागत है। अब साहेब का करें बताओ, उनहू सबका मजबूरी है, पेट्रोल डीजल इतना महंगा है तो मोटर चलइबे करिहैं। अरे ठीक है, आपन चलाओ, ठीक बा, गउँवो गढ़ी के सींचत हो 100 रुपया बीघा, तब का होई, लाइट लोड लिए बैठ जावा करी। अच्छा ठीक है साहेब, देखो कौनो मेर से गर्मी भर जियाए दियो बस। साहेब करो कुछ जुगाड़। बस बस रुक जाओ, देखित है। हाँ देखो आई गए। हाँ साहेब, हाँ आई गए। आई गए? हाँ आई गए। ठीक है, तब आराम करो, चौड़ियाई के सोओ। ठीक है साहेब, बहुत बहुत धन। अब का भय? साहेब फिरू चली गए। का बतावें, तोहरे गाँव के मनई बड़े दुष्ट हैं। अब वह का तोहार घर फूके हैं? कटिया लागत है बहुत बझाए हैं, साट कई जात है, यही लिए हियाँ ट्रिप होइ जावा करत है। मने साहेब, नेता लोग करोड़ों खरबों खाई जात हैं, ओका नाई देखात है तोहरे। और गाँव वाले 100-200 महीना बचाए लेत हैं, अगर कटिया फटिया लगाई के, तो ओका खरती तोहार करियजा फाटत है। देखो, उल्टा बात करबो तो भाई हम लगवाइब नाई लाइट। इतना तेज घाम है, तुहें खरती हम घामे मरित है। अच्छा साहेब, अच्छा लगवाई दो, बहुत बहुत मेहरबानी होई तोहार। हाँ, देख लियो, अब आई गई हुई। हाँ, हाँ, आई गए साहेब, बहुत बहुत धन्यवाद साहेब, अब सुकून के नींद सोवा जाई। का होई गए? फिर चली गए। अच्छा ठीक है, अब देखो। आई गए, फिर चली गए। अच्छा ठीक है, अब देखो। फिर आई गए, आई गए, आई गए, फिर चली गए। अरे यार, का होई गए? ठीक है, अच्छा अब देखो। आई गए, आई गए, ओ चली गए, फिर चली गए। अरे यार, लागत है लोड नाई ले पावत है तोहरे हियाँ का। अच्छा साहेब, ई बताओ, रात में खटका गिराए के सोए जात हो का? नाही तो यार, ऐसा नाई करा जात है हमरे। तब फिर बताओ, रात भर लाइट काहे नाई रहत है? अरे यार, ऊपरे से नाई रहत है तो बताओ हम का करी? बड़ी संघराए है तब तो यार। हमार गलती थोड़ी ना है। नहीं, तोहार काम तो सही है, तोहार कौन गलती? हाँ, अब चेक करो, अब आई गए। हाँ, हाँ साहेब, आई गए, आई गए, चली गए साहेब। साहेब देखे, हमार पंखा न फुकवाई दिहो, नाहीं तो यही तोहरे लुप झुप में हमार पंखा उजर जाए। रुक जाओ, बंद कई दे दियो हम्मे। हाँ, हाँ साहेब, आई गए। आई गए? फिर चली गए। अब आई गए? हाँ, लेकिन फिर चली गए। हाँ, हाँ, आई गए, चली गए, आई गए, चली गए, आई गए, चली गए। ई कौन संघराए हुआ था यार? आई गए, चली गए, आई गए, चली गए, आई गए, चली गए। साहेब, यही में लुप झुप ना करो, नहीं पंखा जर जाई हमार। लोकल कंपनी के हुए, ससुरार वाले दिहिन है। तो अपने बाप से कहि दियो, सऊदिया से भेज दिए। साहेब, कुछ जुगाड़ करो कि लुप झुप ना करे। अब देखो, आई गए। हाँ, आई गए, चली गए, आई गए, चली गए। अरे यार, दिहे भर तो जार दिहो, तोहरे आवे जाए के चक्कर में हमार पंखा फूक गए। जाओ साहेब, तोहरे आवे जाए के चक्कर में हमार पंखा फूक गए। दहेज में मिला रहा, हमें जिंदगी भर ताना सुने के परी अब। भैया लोग, आप लोग बतावा जाए, हमार कॉमेडी आप लोग का कैसा लागत है, कमेंट कइके जरूर बतावा जाए और वीडियो जरूर लाइक कइ दिया जाए। और जे लोग गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हो, वे लोग चैनल का जरूर सब्सक्राइब कइ लियत जाओ। और पिछले वीडियो में कुछ लोग के कमेंट रहा, नाम जरूर ले लो बड़के बप्पा। हाँ भैया रहे आर के रावत, अजय कुमार, कृष्ण कुमार गुप्ता जी, सुनील शुक्ला जी, सूरज कुमार जी, कुमार सानू जी, सुनील तिवारी जी, आफताब अहमद जी हैं, विनय राणा खलीलाबाद से हैं, प्रणव मिश्र गोरखपुर से हैं, चांद सिद्दीकी सावडीह से हैं, रीना कुमारी बाराबंकी से हैं, सनी पाल जी हैं प्रयागराज से, इस्लामुद्दीन जी हैं लखनऊ से, राजकुमार जी हैं, ममता तिवारी जी हैं। आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। आप लोग वीडियो हमार शुरू से लास्ट तक देखत हो, इतना प्यार और दुलार देत हो। आप लोग ऐसे ही प्यार और आशीर्वाद बनाए रखें। मिला जाए आप सबसे नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें, हंसते और हंसाते रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।